हे मुन्नी, मुन्नी, तू हमसे गुस्साए गए बाटिउ? मुड़िया उठाए के हम्मे नाई ताकत बाटिउ, समनवा समनवा ताकत बाटिउ, अरिया बगलिया ताकत बाटिउ। हम्मे ताको मुन्नी, हमही होई तोहार गोसैया, हमही होई। आइत है अगवा, तनिका हम्मे पहिचानो मुन्नी। अहे मुन्नी, तनिका दूधवा ज्यादा दिया करो। यह बतावे आए बाटेन तुहे, सझवा जब दुहै आए रहेन हम, तो दूधवा केतना कम दिहे रहिउ तू, केतना कम दिहे रहिउ। ई मेर दियबो तो कैसे काम चली? पहिले बताओ, कैसे काम चली? तुहे खत्ती हम देखो कुल खेते में से घास काट के लाइत है, तुहे खत्ती हम कुल नल से पानी चलाए के लाइत है, तुहे खत्ती सारे गाँव के घर से हम जूठ लाइत है, तुहे खत्ती हम देखो कोयर बालित है, तुहे खत्ती देखो हम पानी भर के नहुआइत है, तुहे तेल लगाइत है, तो तू हम्मे खत्ती एतनो नाई कर सकती है मुन्नी? अरे मुन्नी, तनिका दूधवा उधवा सैगर वैगर दियबू तो हम्मे तनिका फायदा ही होई। जानते है, जानता है मुन्नी, हमरे कौनो कमाई धमाई तो बाय नाई, ये तोहरे दूधे के सहारा बाटे। आ दूधवा पनिया दियबू सैगर तो हमार लड़िकवे पढ़िहैं मुन्नी, पढ़िहैं। हाँ, यही खातिर तुहे पाले हन मुन्नी, तो हमार लड़िकवे पलिहैं, पढ़िहैं, लिखिहैं और बड़ा आदमी बन जइहैं मुन्नी। आ हमहू तनिका खायो मोटाई और साग सब्जी बढ़िया बढ़िया लइके आई, तब्बे तो हम खाए पाई। अब यहाँ नून चटनी खाइत बाटे, तू दूधवे तनिका भर दियत बाटू, पढ़ैया लिखैया भरे खुअते है मुन्नी। तो हे मुन्नी, तनिका बहिनी दूधवा सैगर दिया करो, तोहरे खातिर एतना हम मेहनत करित है, तो तू हमरा से खातिर एतना नहीं कर सकती है मुन्नी? ये दादा, यहाँ केहू हइये नाई बाटे। यहाँ भैंसी के चारा पानी दियती बा मोटकी, तब कैसे बड़बड़ बड़बड़ किहे बा हो? एकर बड़बड़ बवा सुन के तो हम घरा से चली आयन। यहाँ केहू हइयो नाई है। लागत है दादा कौनो भूत बयार तो नाई है का? आय? कि हम सपना अपना देखित है। अच्छा खड़ी होई के सुनी, देखी मोटकी कैसे बतुआत ही। देखी आज हम पता निकाल के रहब। ई रोज आवत ही यहीं घरिया के लगा भैंसिया के, के जाने कैसे बतुआत ही। तो आज एकर निगरानी में रहब हम कि कैसे ई बतुआत ही मोटकी। अये मुन्नी, तनिका आज दूध ज्यादा दिहू, दूध ज्यादा दिहू, ताकि हम पानी ना ज्यादा मिलाई। तोहरे दूध ना दिए के नाते दूध में हम ज्यादा ज्यादा पानी नाइत है। तू 1 किलो दूध दियत ही तो हम 3 किलो पानी मिलाइत है। तो ऐसा ना करवाओ मुन्नी, नाई हम जानत ही कहियो केहू देख लियाई तो हमार दूधवा के खरीदी मुन्नी, के खरीदी? अहे मुन्नी, तनिका दियत ही तो देखत ही हमरे देहिया में तनिका खून नाई बाटे मुन्नी। दूध खाई, दही खाई, दूधवा बेचित तो नून तेल हरदी मरचा, हमारी आंवरा का अचार खाए के एतना मन कहत बाटे मुन्नी, एतना मन कहत बाटे कि मन कहत है कि कब पाई कब खाए ली। आ तू दूधवा ही नाई दियत बाटी मुन्नी कि दूधवा दई दिया, ई दूधवा बेच के हम जाई ले आई आंवरा का अचरवा, तो आंवरवा बनाई ली अचरवा और खाए ली। हमरे जिभिया से यस मालूम होता पनिया चुई जाई टप से कि का बताई, हमरे सोच के मुँह में पानी आवत बाटे मुन्नी। तुहा हम एतना मोहाइत है, एतना तोहार सेवा सत्कार करित है, तू हमरे बारे में नाई सोचत हू, एकदम हम सुखान जात बाटी। अरे मोरी मैया रे, अरे मोरी मैया रे, लागत है कि दूधवा में हमरे पनिया ढेर कुल इहे नाई के दियत ही मोटकी। आधा किलो ऐसे ले जाई थे गदहिया से, और आधा किलो ले जाई थे रमधेरजा किहाँ से। हाय रे मोरी मैया, यही दूधवा पनिया रहत है रे बाप रे बाप। तब्बे तो कहित है, हाय रे बाप, हमसे पानी के पैसा लेत ही मोटको, पानी के पैसा लेत ही। ये तू मोटको, ए मोटको, तोहरे मोटाई में आग लागे, जर जाओ तू, मर जाओ यही लागे। मोटको, हमसे पानी के पैसा लेत बाटिउ तू, दूध देइत है, दे लेती हूँ, तो हम पानी के पैसा लेबू हमसे, दूधवा के, दूध नाई दे पावती है मोटको। अब इनके मोटाई में कौनो कसर रहि गए बाटे मोटको भैंसिया के। हाँ, बाटी तो एक भैंस पूरा ले ली है। अरे इनका भाई पटीदार हम होई हो, भाई पटीदार। तो भैया बहिनी सुनत बाटे, ए भैया बहिनी, देखत है, देखत है मोटकी केतना हरामखोर होई गई ही। जानती है मुन्नी, जानती है? अरे हमरे देवरनिया ऐसे बाटे मुन्नी कि दूधवा ले लिया थी दूधवा। नाई तो जानत ही मुन्नी, इतना दूधवा में पनिया हम डार दिया थे कि दूधवा हमार नाई लियाई मुन्नी। तो तनिका मुन्नी दूधवा ज्यादा दियो कि हमरे पैसा कौड़ी बच जाए, सागो सब्जी ले आई, लड़कन का हमरे पढ़ाइयो होई जाए, आ तनिका काजुओ बादाम हम खाए लियाई मुन्नी। बड़ा मन कहत है मुन्नी, बड़ा मन कहत है खाए के काजू बादाम। मोटकऊ, भैंसी से दूध मांग के बढ़वावती हैं बदहियो। इनके मोटाई में आग लागे, इनके जीभी में आग लागे, इनके काजू बादाम खाए लायक मुँह बाटे भैंसियो के, चोटिनियो के, मंगतिनियो के। दू दिन जैसे सुबेर हुअत है, दिन नाई निकरी, तैसे कटोरा लिहे सबके घरे पहुँच जाई, नून दई दो, तेल दई दो, हरदी दई दो, मोटका भतार काटो जौन बाटी, तब चलित है। अब इनके आज हम एक्को करम नाई छोड़ब, एक्को करम नाई छोड़ब। जौन हमरे दूध में पानी मिलाए के दियत हैं भतार काटो, अब्बे बताइत है इन्हें, हम सारा बात सुन लिहे हैं इनके हम आज। अरे बड़की जिज्जी, अबहियो मोटाए में तोहरे कौनो कम कसर बाटे? धुनकी घत होई गए बाटियो, चली नाई पावत ही, उठी नाई पावत ही, बनाए खाए नाई पावत बाटियो जिज्जी। तब अबही काजू बादाम खाबू, तब तोहर चर्बिया कहाँ जाई, कहाँ जाई हो जिज्जी? तोहरे मोटाई में एतना आग लाग बाटे, आ केतना मोटान जात बाटे, दुआर के निकरे लागत ही, दुआरी में से तो निकरे नाई पावत ही, अड़स जात ही। हमहू देवरनिया हमार बुढ़िया मिलके निकारित है जिज्जी। अब मोटाबू तब कहाँ जाबू? बड़े जने लुकुड़ी घत, आ तू हाथी घत। अब मोटाए का करबू जिज्जी कि कहूँ अबहीं लड़िया जाबू उल्टे? हे दखिनहियो भतार काटो, हे दखिनहियो भतार काटो, तोहरे बाप का कमाई खाइत है कि तोहरे मर्दे कमाई खाइत है कि तोहार कमाई खाइत है कि तोहरे बाप के बपंसी में रहे जाइत है? कैसे कहियो, कैसे कहे रे दखिनहिया, कैसे कहे तै हम्मे कि तोहरे चर्बी बाटे? अरे हम एक दाई खाई और चाहे चार दाई खाई, न तोहरे जेठे कमाई खाइत, अपने दम पे, अपने जंगरे का, अपने बल पे भैंस राखे हन, अपने कमाई के दूध दही खाइत बाटे, समझे? और हमरे चलत तोहरन के मुँह तर दही जूठ लागत बाटे, नाई तो बदा नाई हुअत। भतार काटो आई रही हमसे पूछे मोटाए का। अरे हम भतार काटो आई रही घरा से अपने महतरिया के यहाँ से, सूट कही घत रही, हम रही अस रहत दूध दही दही के तुहे मोटवाई दिहन। हे भतार काटो, हे भतार काटो, जौन तोहार जबनिया बहुत चलत बाटइ ना, यही भैंसिया से तुहे एक दिन एतना मरवाइब, एतना मरवाइब कि तुहे के उठावे लायक नाई रहि जाई। बताइ देइत है भतार काटो, रहि के तू आई हम्मे चुटकी काटे। हम चाहे एक दाई खाई, चाहे हजार दाई खाई, तू किए हुआ, तू किए हो बांटा भाई पड़ोसी बराबर, तू हमार पड़ोसी बराबर बाटू, ज्यादा हमसे दखलदारी दिए कोशिश ना किहो। हे मोटकाओ, हे मोटकाओ, भतार काटो, भतार काटो, भतार काटो, ना गरियाओ, नाई जिभिया पकड़ के खींच लेबे, बताई देइत है। अरे नाई बोली थे तो का जानत है कि हमरे मुँह में जिभिया नाई बाटे, हमरे मुँह में जिभिया नाई बाटे। अबही हमरे चपेटा में परी नाई बाटी, और जहिया परबू तहिया रौन दियब रौन, बताई देइत है। तू अकेले काफी, हमरे चार जनी बाटी, चार जनी बाटी, एक एक हाथ मारब ना तो जाई के निचवा गिरबू, सारा तोहार मोटाई के चर्बी झर जाई मोटकौ, बताई देइत है तोहे। तू खाए खाली मोटान बाटी, यही खत्ती अलगानी रही, यही खत्ती, यही खत्ती रोज बूढ़ा से टांडव करती रही, ई नाई करत ही, ऊ नाई करत ही, रोज हमरे बूढ़ा से हमरे में आगे लगावती रही मोटकौ, तू ही अगिया लगावती रही। नीक भई कि अलगाई गई, तब से हमरे घर में सुकून और शांति से हमरे बनाई थे, खाई थे, आ तोहरे दूध दही के आगी लागे, मोल खरीद के खाए लेबा दूध दही, समझी मोटकौ, लेकिन तोहरे दूध दही के सहारे नाई रहा। अरे पैसा फेंक तमाशा देख, समझे रे मोटकी, समझे?